अरे माई हो, हे राम हो। देखा त ही, यही समय तक सब खेत बोआई गए बा, गेहूं सब बोआई गए बा, हमार खेत बा, हमार अबे बोआन ना बिरिचौ। एक मिली बा सार बहल्ला है, एकदम घूमत रहे। और देखा त ही एहरी सबके फरुई ओरुई कई उठी बे, हमरे खेत ना बोआन। एहरी देखा त ही गेहूं एतना एतना होई गए बा, 2 इंची इंची। और हमरे साला परती परा बाटे, और देखा त ही सब लाइट लगाए दे हैं पूरा एकदम। और हमरे साला कबहूँ घेरे खेत नाम ही न लई जाए। साला एक एक इंची खोई के बा। ओ ससुर हरदम रोजाना घूमत रही, कतौ इधर घूमी, कतौ वही गाँव घूमी। काहे तरीके ससुर घेराए देते हैं, चीटी कहीं घेराए देते हैं, तब चलत। अरे साला, अच्छी हो देखा साला, होई के भाई साला एक एक फुट के होई के बाटे। और एहरी साला हमार इच्छा नहीं पवन देखा था, एहरी एकदम साला बड़ा बड़ा होई, जैसे साला 2 महीने होई बोए। और हमरे साला आज तक बोआबे नहीं करे। ले पकड़, पकड़, बीड़ी पकड़, धराओ तो पी जाए लग। चला, धरावा। इंडे घर में बैठे वाला। शाबाश बेटा, बहुत बढ़िया। ए, देता एक फूंक मऊ मारी। लाला। मजा आ गई, मजा। एकदम मजा आ गई। लावा, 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 लावा। लावा ना आज भाई। फिर डेगरे में बैठ जाए, केहू आ जाए में, ये दिक्कत। हाँ। सरवा, यही से भाई तक पूरा घाम लागत, घाम पूरा लागत बाटे, देखा। ए, अरे राम। अरे सारे इनके देखा, पूरा खोदाई दे हैं जेसीबी, जेसीबी मेड़ जवन सही रही, वो इसके खराब कर दे हैं एकदम सारे। एका जेसीबी के पूरा खोदाई दे हैं सारे, इतना 10 फुट नीचे गहिर कर दे हैं। अब कौनी कहीं चढ़ी, अब अगर मिल गया बच्चा ने, उनका वहीं बधियाओ, पहले, पहले बधियाओ भी, छोटवा, छोटवा, दो छोटा मारा, बढ़िया, बढ़िया ससुर चल रहा आपका ही। मिल गया न बच्चा, उनका ऐसे मार मारब ना, भुलाइए ना जिंदगी भर। अरे साले के देख। उठ, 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 पहले उठ। उठ, ससुर, यहीं आके बीड़ी धरावत हैं। अरे बाबू, बीड़ी ना धरावत, हम ना पीत रहे, हम ना पीत रहे। अरे सारे, तोका खेत ओत ना बोवई के? खेत बोवई के बा, बोवई के बा। बोवई के बा, देखा त ई सबके गेहूं एत्ता तेत्ता होई के बाटे। आज 2-4 महीने सब बोवत हैं। तू ससुर यही आके बीड़ी सिगरेट पिए था, पहले बीड़ी निकाल, कुल निकाल। का ना ले, कुछ ना ले। ओ हो ससुर, बीमार ले हन, माचिस बीड़ी पियत है, ये पूरा निकाल तोरे गणिये में डाल देब ससुर। क्यों रे? ससुर, यही तू बीड़ी पियत है? नहीं, नहीं, नहीं बाबू, अरे राम हो। तोका ससुर खेत में कुछ बोवे कि नाहीं? कुछ बोवे कि नाहीं ससुर? कहा था चला हमरे साथे तू पूरा बोआई ले। देखा था सब पूरा लग ग बाटे, एक घेरवा उबो न करबा। आलू अबे तक नाहीं बोई बे, गेहूं का बोआए? चल सारे पहले, पहले चल गेहूं बोआओ। नाहीं तो एक ही गोदा देब ससुर, ससुर सब साथे रही रही। तू ससुर दारू, बीड़ी, सिगरेट कुल पियत है। तोहरे इच्छा सहूर बा अकेलैया है? हैं? अब ना पीबे, अब ना पीबे। कहा था ससुर, अब पीबे कि नाहीं अब? अब ना पीबे। अगी तोका घूमत देख लीन ना, ये डंडवा इतना तोरे मुंह में पेल दे। हाँ, अगी के तो घूमत तोका देख लीन ससुर। नहीं बाबू, अब ना पीबे, अब ना पीबे। हाँ, चल पहले चल, चल। हमारे बाबू इतने कंजूस होइ गए, का बताई, इतना खेत बा, ट्रैक्टर से ना जोता पाई, कहे लइ गया गोड़ा, गोड़ की गेहूं बोआया बताएं, देख लीजिए, तो अब कहीं सबको बोई ठीक बात है। साला इतना अकेले हम जना बरधा ही बरधा। तो साला का कही, अब तो फंसा ही है, अकेले बटबो कीन। आ चलता ही अपन थोड़ बहुत जौन गोड़ पे अब गोड़। अरे गुरु, माल मिद्रा उद्रा मिले कि नाहीं? का दारू? दारू ना। हाँ? माल पानी, पैसा वैसा, गहना उहना, कुछ जुगाड़ उगाड़ होए? अच्छा। हाँ। जुगाड़ मतलब मुद्रा पानी, हाँ, हाँ? पैसा, पैसा। पैसे। हाँ। एक काम करा। हाँ। चला देखी कतौ जुगाड़ बनाई। चला। आवा आगे देखी तो, आवा। ए भाई, ई खेतवा रास्ता में जाए? खेतवा रास्ता में जाए, रास्तवा खेतवा में जाए। हाँ, वही, वही। कहाँ जात आ रही है तू सब? अरे, तू रास्ता बतावा, ओकर एक दिन पूछा कहाँ जाता है। रास्ता बतावा। ये रास्ता सही जाए? हमका खुद ही नहीं पता यार कहाँ जाए। तू के आ, कहाँ जाता है का पहले बतउबा? देखा, बता देता है तो, लेकिन कहू बता जिन। अरे राम, हमसे कौन मतलब बाटे? हमसे इसे गांड फटी भी है, गोड़त गोड़त। हमसे जानता है, रात में चोरी करी थी। हाँ, चोरी करा था? हाँ, मतलब गंवाई चोरी करी थे, वो सुना है, चोरी करी, गेहूँ, चावल, चीनी, बिस्कुट, नमकीन, ये सब चोरी करी थी। अरे राजू, एका चोराव में का कितना कमाई लेबा, कितना पाई अरे, लेबा? वहाँ से कमाई हो जात एकदम भरपूर, खाली तू रास्ता बताओ बस। यार, एकदम आज चूती है। ए, हमरे बाबू यार यहीं हंडा गाड़े हैं। का बता? हंडा यार, हंडा, हंडा। कहाँ हो, कहाँ? सोना। कहाँ बा? वही तो हेरत है कब्बई से हम। अच्छा, ये बतावा, हंडवा में का हुआ? सोना कुल पूरा सोना ही भरा बाटे। ओ, सोना। अरे यार, देखता है, हम सुबेरे से लपटिया ने पूरा एकदम हमरे ई ना समझे, वहाँ कोने गाड़े हैं, वहाँ कोने, कि वहीं कोने, हम समझ नहीं पावत है। अच्छा, जैसे हमसे खोद लेई, हाँ। तो हमसे ले जा सकी थे? अरे खोद ले भाई, तू ही सब ले जाया। चला फिर, एक काम करा। तू जा घरे। तू जा घरे, जा, जा, तू जा। ए भाई। हाँ। एक काम करा। हाँ। अपन गैंग के बुलावा, हमारे तोरे बस के नाई ने, सबको उड़ावे ने, तब मिली हंडा। हमका लागत बा बड़वार हंडा बाटे। एक काम करा, फोन लगाओ, फोन लगाओ। हाँ भाई, सामान लेके पहुँच, हंसिया खुरपी पूरा लेके पहुँच जे। और गड़ासा, गड़ासा। गड़ासा, हाँ। यहाँ पे एक हंडा है, उसे खोद कर निकालना है। और जल्दी लेके पहुँच सामान। गड़ाइता, गड़ाइता। हाँ, हाँ, गड़ाइता। यहीं पर आ। ठीक है, आवा। आवत है। का आवत है? हाँ, आवत है। खोद के तब। एक काम करा, हाँ। पहले बैठे, आओ दे, आओ दे, इकट्ठे तब खोद जाए, आओ दे। बैठे। कहो यार, हाँ। कौने मनई के बुलाया, अभी तक आन नाई। पता ना सारे का वो जनी का वो करत है। एक काम करा, हाँ। अपन से खोद जाए तब ले आ जाई। हाँ, खोदा, खोदा, खोदा। गुरु, ए गुरु, केकर मूड़ काटे के बतावा तो? अरे, यही मूड़ काटे आई है, इतनी बेर से आया भाई, मूड़ काटे आई है। मूड़ नाई, हंडा मिले, हंडा। अच्छा, अच्छा, कितना काई हंडवा? अजगरे काई क्या? अरे, पागल हो गया है लगा। हम कहा था हंडा मिले, हंडा। अच्छा, अंडा मिली बे? हमें काम क्या रही बे? ओमे खजाना बा, खजाना। अच्छा। ओमे बहुत माल बाटइ, ओमे जानता है सोना, चांदी, बहुत पैसा वैसा कुल रखा बाटइ। ये काम करा, बड़वार हंडा बाटइ, बड़वार हंडा बा ना, जौन जौन लाई है, का को लाया? अरे यार, दरेती लाई है। चला, ये काम करा। टेंगारी लाई, टेंगारी। बहुत सही, बहुत सही काम किया। खोदा, खोदा, खोदा। यहीं, इतने दूर में बा। अच्छा, अच्छा। खोदा, खोदा। ये पहुंच जाए, बताया। गुरु, ए गुरु। हाँ? हम कहा था सुबेरे शाम होइ गई, अब ये अंडा उंडा मिली नाई। कहाँ से यार बुला लिए पागल मनई के? पागल है। अंडा कही दाई, कहा अंडा ना होए। अरे, कहा बाटे सुबह शाम होइ गई, शाम से सुबह ना कही पावत बा, कल शाम सुबह होइ गई। पागल पगला गया, लागत सुन ले से हंडो के बारे में ना, लागत दिमाग को के रखा हुआ। अच्छा सरदार, हाँ। हम कहा था अंडा है, इच्छाधारी और एक नागिन को ना होए अंडवा। कही जाए कहा था हंडा, वो हंडा ना जानता का? हाँ, हाँ। पुराने जमाने में ना हंडा होत रहा ना, अच्छा, हंडा। अच्छा, जौन मेटकिये में रहत रहा। हाँ, हाँ। माटी के बनत रहन हंडा, जानता है? उही में तब खजाना उजाना पुरनिया धरत रहन, जानता है? अच्छा। पहले बहुत चोरी होत रहन। हाँ। यही नाते हंडवा में गाड़ धई देने तो बचा रहत रहन। यही नाते उनकर जौन दादा रहन ना, वही हंडवा ही धरे हन। लेकिन अच्छा। सरवा हम बहुत परेशान हई, इतना पूरा हम साहब उड़िया जाए, लेकिन दिखात ना है। सरदार, हमका लागत हमें जब चूतिए बने जे, अंडा उंडा बाव ना है। चूतिए तो ना बनोई चाही, लेकिन लेकिन का करे बनाए से? हमका लाग चूतिया बनाइ देस का? हाँ, लागत सरदार हो। कहाँ है पूरा देखा था, पूरा खोद दिया है, लेकिन दिखात ना है कहाँ बाटे। चूतिया हमका लाग बनाइ दिहेस। हाँ। एक काम करा, छोड़ा, छोड़ा, ओसे मिलबई। अगर वो दिखाई गए ना, ये देखता है कुदरिये, ये गड़िया में डाल दूंगा। अच्छा, अच्छा। अगर दिखाई गए तो, जानता है? आवा, आवा। अच्छा चूतिया बनाई दी, अच्छा चूतिया बनाई दी। चलो गन, बतावा, इतना सारे ना आए, चार चार पाँच पाँच मिले, रतिये भरे मारन गोड़ बहाई देन एकदम, हेंगाए हेंगाई दे हैं। दवा सोचत रहे सुरवा सही में बा। एका नाई जानता है हम अच्छे अच्छे चूतिया बनाई, ये सब कौने खेत के मुरई है। चूतिया बनाई दिन, सोना के बहाना हमार खेत गोड़ उठा। फरोई कही दे, जौने गेहूं जामी आवई। अरे बेटवा, खाना वाना नाई खाए रहा का? गेहूं छीट पहिले न चला गया रहा, हाँ। का एका गोड़ दियावा, अब तो का करी अब? अब रात भर वही गोड़ तई पड़ा रहे हम। अरे बेटवा, तोका हम जानत नाई रहे, हम तो कहे तू आवारा है, लेकिन वही क्या है, अब एकाध टाइम कौनो यार दोस्त मिल गए, एकाध फूक मार लीन, गांजा फांजा पी लीन, तो का हरदमे रोज पिए थोड़ी रही थे। नाई बेटवा, देखा था एकदम पूरा खेत वेत एकदम गोड़ दे है, एकदम पूरा बोई होई। एक काम करा, अब तू ज्यादा अंग्रेजी जिन बोला, हाँ। हमका फरुई कही दे, फरुई कही दे भाई, हम आवत है, चला ठीक है। अरे बेटो, चला खाना वाना खाई ले, मंगाई दे नाश्ता वास्ता। कुछ जिन मंगावा, अच्छा। एक गोटका ले, गोटका खाई लेते, बीड़ी पिए है, का? दो फूक गांजा मार लेनी, अब वही मस्त है हम। अरे ससुरा, नशा का काम कई जात है। अब का करी, अब हमसे ये बर्दाश्त ही ना होता है, जब रोज रोज के नशेड़ी में नहीं बर्दाश्त थोड़ी होए। बताए नहीं पाऊ तो बाजारे में से मंगाई दे, समोसा वमोसा खाई ले, ई सब बीड़ी उड़ी पिए। चला ठीक बा, हम फरुई के का बताई, हाँ? चला ठीक बा। ए गुरु, के है एमे से, के है? हैं? के भाई, के सो? अरे पगलैया का, इनका मारे, इनका, अरे यार। इनका। अरे माई हो, ए राम हो। अरे भाई। गुरु, ए केस मारता ने, ए केस मारता है। कौनो? मारता हम ना मारी। अरे अपना सतोइया आई, जाए दे, अच्छा, जाए दे। सतोइया है? हाँ। कौनो मंदिरे घंटा ही तू बजावा त काहे मारता भाई तू? अरे चाहो घंटा हो, चाहो घंटी हो, हमका ई बतावा, चूतिया हमका सही समझे हा, बेवकूफ समझे हा, पागल समझता हमका का सही? हुआ भाई ये? ई बतावा, तब तो कहा हमरे दादा हंडा धरे हन गाड़ के, हमसे पूरा ओड़ियाई जाए, तार खेत पूरा गोड़िया है, तार हंडा कहाँ की बतावा? तो? अरे तेरी हंडो नाहीं पाया? नहीं। पाए हो तो लगे आए थे हम। अरे तेरी की, अरे नाहीं पाए त कौनो दिक्कत नाहीं, हमरे दादा ई कह रहे हैं, जैसे मान ला खोद नाहीं मिले ना, ई मारे हम फरुई कही देता ही, अब एक पानी भरबई, पानी भरब कह रहे हैं हम, गेहूं बोई दी रहे, अगर गेहूं जब जाम जाए ना, अगर कहना अगर तू तोरा सोना ना पउबे, हंडा ना पउबे ने, देखबे सुबेरे आए कि वही गेहूं पे लटका रहे है। ए गुरु। सोनवा अरे पूरा। पागल है, सोना इतना वजन होता है, गेहूं थाम ले। अरे राजू, नीन नीन कुल देखबा गेहूं पे लटका रहे। अरे तरही समझत है का है? ए गुरु, हम्मे लागत बनावत हन चूतिया। चूतिया ना बनावत यार भाई, ये सुन, अब एक काम करिए, अगर अब की ना पाया, सुबह ही ना आइके देख लिया, अगर गेहूं जाम रहे, फिर आइके देख लिया, अगर ना पाया तो हमका मारा ही गिराई। हमसे कुछ ना जाए, जितना हम गोड़ी पैसे हमको जाए। और का, हाँ, दिहाड़ी लावत एक काम कर, दिहाड़ी देब, दिहाड़ी देब, लेकिन इतना और इंतजार कर ले, जैसे इतना कर लिए, उतना इंतजार और कर ले। चला ठीक, अब की बच गया ना, अब बचबुन करो। चला हो, आओ चली, आओ, चला। चला, आओ, चला। आई, आई, सारे नहीं के जैसे हमका घंटा समझ समझ के मार में आज चला गए रे, सारे नहीं।